बहिनी दीदी लोग, धान काटत काटत जीव कचाई गए। कितना काटी? आ बताई, इतना तना खेती बाड़ी करे रहत है इनके सब, कितना धनवई काटी हम। आ का हुआ मोटकी, का फुसुर फुसुर अकेले बतवात है? आ का फुसुर फुसुर करित है? अकेले आई बोला करित है, अपने मइया बड़बड़ावा करित है, तो तनी से यार धरत है, आया जीव उबे लागत है। आ कब से 2-3 घंटा से काटत काटत जीव कचाई गए। अब घर के ये ललका दखिनहा आवे, घोटारा लोग नाई कहीं कि लाव का ना है, ले चली खेतम चाहिए पानी दे आई। आ सुबह से इनके सब काटत ही हैं, भुखान हुई हैं। आ तू ना, तू हमरे बीच में का करे बोले लागत हो? हम बड़बड़ाई तो हमें बड़बड़ावे दिया करो, दिमाग खराब कर दिए हो। अकेले बड़बड़ात रहे त पूछी ना रे कि का बतुआत है, अकेले बड़बड़ात है। आ तोर दिमाग कब खराब होए लाग है सुबेरे सुबेरे? अच्छा चलो, चुपाई मार के अपन काम करो, ज्यादा बोले के जरूरत नहीं है। अब ये दाना कुल परा है, काटो। अब गुस्सा लागी त हम काटब वाटब नाही। बताओ ले हाल, कब से हम धान काटी थे, सुबह में से काटी थे। हमरे अम्मा एक जनी आई, ई नाई कहीं कि ला ले जाई, कलवा भुखान हुई, खाए पिए नाई है कुछ, आ चाय पानी दे आई। बताओ, जाने थे कलवा पेटू बा, तबो नहीं कहती ला कलवा ले जाई, कुछ दे आई खाए वाए कहती। बस गुस्सा लागी तो हंसी हंसी बाहर कहीं चले जा होटल खाए आए। आ बड़की अम्मा, फोन करो, कहाँ रहि गई सब जनी? अबहीं देखाई नाहीं पड़ी है। बता ले, इतना जोर पेटन चूहा लोटत है। आ अपना तो सब जनी घरे आराम से बैठी है, मैं इनके खेते में भेज दी। ओकरे बाद में नाहीं कहिए कि लाओ, तनी खेतवा वालन के ख्याल रखी। ए, का करी कलवा, देखत है, इन्हन के नाई देखात है कि कुल खेते में मरत है, आला ले चली दे आई, आ पियल पियल तो परी हुई है। ये नाई कहती कि हमार लड़कवा एक ठो छोट बा का, वो का तो ले चली कम से कम दे आई कुछ। अच्छा बड़की अम्मा, फोनवा कर दिया, का करत ही, लइहे चलिया कि नाई, हम जाई भाग के यहाँ से। Tree, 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 tree. अरे दखिनाही, अरे का करत है? इतना देर से खेते हमरे सब मने धान काटित है, आ तोरन के देखात नाई है। आ कलवा कब से भुखान है? का करत हो घरा? का करत हो? हाँ, धोई लो कपड़ा लत्ता, काहे से कि बाद में टाइम मिली। इना कहियो लाओ बनाए हन तो ले जाई दे आए पहले, तब घरेलू काम में बाजी। आ पहले सब साफ सफाई कई लियो, कुल निपटाई लियो, तब लेके आयो, ठीक है? अच्छा ठीक है मोटका, कल्लू तोरे दू जने काटो, आन जाई तो दखिनाही से कह दीजिए कि पानी वानी लेके चल खेतवा में। आ नाही बप्पा, नाही, तू ना जाओ, हम ही चला जाई थे। आ हमार पेट भर गया, मैं बहुत तेज से भूख लाग है, तू काटो आराम से। हाँ, काहे नहीं जाबो घरे, चला जाओ। आ तू तो आराम में ही रहता, दुनिया भर के 22 बीघा खेती बाड़ी कइ लियो, आ ओकरे बाद जाओ घरे आराम करो, हैं? काहे कि मोटका अकेले कटी है, घर परा है मोटका के, आ सबे भाग भाग जाओ, मुँह छोड़ के चली जाई थे। कौनो कुल हमरे अकेले गर्ज नहीं परा, ना मैं अकेले खाई थे। अब बड़की जीजी, हलो, बरसवा करो, चैया पनिया पियो। आ कलवा आ रे, आ तहूँ पी। आओ, ध्यान रहत है जवन, अच्छी लहरा में से। अब बड़की ने आओ तू। आ कहाँ रहि गए रे? आ का करे चली आई, अइबे ना करती हो। रहाई देती, हमन के भूखे मारे देती हो एक खेते में। आ देख लियो बड़की जीजी, ज्यादा गुस्सा उस्सा ना देखाओ, जानी क्यों नहीं? तू खेते करत ही तो हम घरे करी थे, कहूँ घर में बैठी नहीं रही थे। खेतों से कम काम घरा नहीं रहा था, एक ना एक काम लाग रहा था, बढ़ा रहा था, करा करो, करा करो, खत्म ही नहीं हुआ। क्या वहाँ से चाय पानी लाओ, क्या वहाँ से खाना लाओ, बर्तन माजो, कपड़ा धो, घर बाहर दो, कुल दुनिया भर काम रहते, आई हमें धौंस सुनावे तू। अलायान चाय चुपाई में पी ले, पिए खोए नहीं, बदल के चली जा। अरे हाय रे मोरी मैया, ये कौन मुँह बोले थे दखिनाही? आज तक तो ऐसे हमसे तो नहीं बोले रहे। आ छोट बड़ी के अदब लिहाज भुलाई गए का कि कैसे कैसे बात करा जात है? आ नाही अम्मा, नाही, ले ना जाए, ले ना जाए चैया, हमारी तो हमरे बहुत तेज से भूख लाग है। देखत हो भैया बहिनी लोग, अब गुस्सा नहीं, अब कह दे हम नहीं पीबा, कहूँ हम गुस्सा में बोल दी, अब ये चाय पानी लेके भाग गई है, फिर वैसे खोखे रह जाए पड़ी। ऐसे ही भलाई है कि मांग के खाए लो चुपाई मार के। ला अम्मा, ला हम खाई, इनके सब बाद में भैया, पहले हमें दे, हमें बहुत जोर से भूख लाग है। ले कलुआ, खाई ले हाली से तैं, ते तोरे पेटवा में तो ज्यादा ही भूख लाग रहा है।